ली, घास उचार ली, साफ उफ कइ ली। ये दाईं चार कमरा बनवाए, तिल्ली उल्ली धरे में सही रहे। ये का होता है? साफ सफाई होता है और का होता है? चार कमरा के बात करता है, पांच कमरा के बनवाई ले। जौने दिन बनवावे लागब ना, वो दिन गड़िया मिर्ची लागी सारे। होश से बोला काका। तू ज्यादा ही गरमाता है सारे। जब हमरे जमीनी में आया मैं धमकी देता है। तोहर जमीन है? ले ले। हमार है। अब हम मरबो कर तोहका काका। तो मारा पाए। बहुत होता तोहर। अरे ज्यादा होता है, लेखपाल के बुलाओ तुरंत। बुलाओ तो अब्बे बुलावा। रुका, बुलावा। हमारे जगह में जबरदस्ती जिन कर बुला तोहका हम। लेखपाल बुलाओ तो बताए सही काका। हमें तक बहुत मार मारा। और काका बहुत मार मारा। काका तू तो बुढ़ाई बाटे तो तबे तक ना मारते ना, बहुत मार मार तोहका हम। तू जवान ना भाई, तक बहुत चाह। रुका रहा या पर हमने प्रधानमंत्री बुलावत है। जा बुला लियो, जेका बुलावे के बुलावे को, हमार कुछ ना खट पाई। जा बुला लियो। तुरंते बुलावत है, रुका रहा। जा बुला लियो, हमारे जगह पे जबरदस्ती करता तू सुनार के। जा बुला लियो, बुलावत है तुरंते। सुपाक बुला लियो, तू हमारे साथ हम हट जा तू। चली पहले प्रधान के लगे, ज्यादा ही बफड़त रहन सरऊ आज। प्रधान जी, तू जनते ही आओ जमीन के बारे। चला बेटा, आज समस्या कइ देते हैं, लेकिन खर्चा वर्चा कुछ लागे। कितना लागे? दूर हो, दूर हो, दूर हो, बात कर। ए, आपन आदमी आया यार। प्रधान जी, तू जनते ही है, गरीब है इतना। तो हम लेखपाल साहब लोग फोन लगावत है, तार काम हुआ देता है। हेलो, हेलो, हाँ लेखपाल साहब, भाई, हेलो। प्रधान जी। कहते लेखपाल साहब, नमस्कार। कहते लेखपाल साहब, जो हमारे गाँव में कल्लू राम है, इनके हाँ, तो प्रधान जी, खर्चा बर्चा जनता ही है यार। टीम लिया क्या हुआ, खर्चा उतार हम दे देते, ठीक है? एक मिनट के पैसे जुगाड़ कर, हम लेखपाल साहब फोन लगा देते। प्रधान जी, मेरे लगे पैसे वैसे नाहीं है, जनते यार तुम गरीब है। इनके समझावा, कहा तुम पैसे नहीं, कैसे हो? का कहा था? मेरे लगे पैसे वैसे नाहीं बाटे। तब का आया, आया बाटा, मैं उठा खड़ा है। का कर? का उठा है बाबू? चलो। हाँ। ये अब एक बार पैसा वैसे खड़ा हो जाएगा। अरे तो बगैर पैसे कोनो काम होए? अरे यार, यहाँ तो अगले पैसा वैसे खड़ा हो गया, तो अपने साथ ध्यान दे रहा हूँ। अरे थोड़ा बहुत खर्चा पानी कराए देंगे, जुगाड़ पानी हो जाए। यार, 10 रुपये दाम। अरे तो 10 सोन बाटे, वो दिक्कत ना बाटे है। हाँ, पैसों बेचे 10,000 जाएगी, 1,000। तब होई गए, तब ओकर काम करावा चला। जा तो लेखपाल फोन लगाई। तब प्रधानी तब उनका भगाई दिए हम, तब कैसे करी? जा तो कुछ समझाई क्या, थोड़ा माफी मांग ना। जाई? जा समझाई। मिल जाए वोट में पक्का? अरे काहे नहीं यार? ठीक है, तब जाते हैं। प्रधानी का कही बैठ गए हम। ए बच्चा, बच्चा, रुक, रुक, रुक। चल, तोका प्रधान जी बुलावत हैं, तोका 1,000 डाल दिए, भाग लिए। हट तू, तू हट पहले। अरे, ते समझत ना आए बाटे यार। ये ना एक 10 वोट है हमारे घर में, तू वोट अरे, तो 10 वोट ठोंक देबी, 10 वोट चाहता जमीन नहीं मिले तोका। मिले काहे ना? तब चला, प्रधान जी बोला ना, चलता काहे नहीं? चला तब। का? चल, कब भाई तोका तनी बोल दिए, भाग गया। चला प्रधान जी देखे पहले। ठीक है। प्रधान जी। हाँ, तो प्रधान जी आवत है। चला ठीक है, आवत है। पोता कहाँ बाटा? आवा। ये हाँ। चली। हाँ, चला। आज बहुत बड़ा उठा आई है, माल लूटे लूटे आज। ठीक है। हाँ, तो पोतवा दे रे, हमार बैगी दे। हाँ, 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 प्रधान। दे। चल, आज बहुत माल लूटे के है। ठीक है। चल। चला। प्रधान, जाऊँ तोहार गड़िया में का? अरे यार, आपन लगे गड़िया? अरे, तो उनके तोहार रहे टीवीएस, वो जौन गड़िया का भाई ओकर? उ चलाना तो लगे है बैठा के भाई, घेरा करे। आए पर फोन लगावा, देखा। नेटवर्क का कुछ बाहर। प्रधान जी कट्टा एकदम लोकल है, ये पता न कवन कट्टा देवा दिए। न कौनो काम, न कौनो क्रिया, कुछ नहीं। दिक्कत ही ना गया, 5 वर्ष में जितावा, फिर कट्टा ना देवा। हो चुका खत्म, हाँ, जीत चुका तू अब। चला। अरे, 10 और फिर बनाए भाई। पता न का बनावत है। या फोनवा से जो फोन दिन लगाए कनो लगे ने, उठ ये बनावत रही थे, जानता ही ना, देखा। दे ना, देख, विश्वास करने, देख ले, सब उठे बनता है। का बनता है, देखा, देखा। ना सुना दी। इंस्टाग्राम चैटिंग करता है, बता, बता, पता नहीं जौन पुरनकी तो गड़िए रही है। उ का भाई? क्या घर, अब इसी में बना, अब इसे बगलिए जौन बनाना है, तरखन में, नीचे वाला है। उन गड़िए वाले, लेकिन तेल थोड़ा कम होए। कौनो दिक्कत ना है, बैटरी कम है, कौन दिक्कत है? चला, पैदल चला, कौन दिक्कत है? कितना दूर घर पड़ गया है प्यारे लाल के? बा, आधा 2 किलोमीटर होए। बा। क्या तब लेखपाल साहब बोला दी, फिर चला हुई? बोला, फोन लगा, फोन लगा। हेलो, लेखपाल साहब चला आवा, का नाम हो उनकर? प्यारे लाल? प्यारे लाल। प्यारे लाल और मक्खनचूस झगड़ा भा बाटे, जमीन विवाद। जमीनी विवाद। तो चला आओ, जल्दी आओ, थोड़ा हम बाटे यहाँ बगिए में, लिया का अपन। क्या तू गाड़ी लिया तो आओ भाई। हाँ, चल, चल, गाड़ी तू आओ, तो यहीं खड़ा रहा, हम आगे जोड़ निकल गया। हाँ, अगर तेल में बता, हम चमका फंसाए बाटी। प्रधान, गड़िया देखी स्टार्ट होए कि नाहीं। चबिया लगाई, देखी स्टार्ट होइ जाए। बाहर निकल रहा है। किक मारी, देखी स्टार्ट होई। पता नहीं कवन गाड़ी, पता नहीं कवन गाड़ी प्रधानवा जो आज में खड़ेली गाड़ी, एका प्रधानवा सारे के एक ही गाड़ी ना निकलवाई पावत है ये। ना चलता है, ना कुछ होता है हियाँ। चार दिन में फोन आ चुका भाई, बाहरो हट गया ग्राहक के, इना इंसान गाड़ी निकाल ना पावत है। दुइ गाड़ी लाते निकलवा के, नहीं ले वाली टीवी तब। आवत ही भैया रखा है तो मिले तो हैं, गाड़ी निकालेंगे। तो चला जाए हो। हाँ प्रधान, आओ बैठ। चलुए न होत है, पता न कवन गाड़ी दिए हैं। कैसे कैसे लिया तो वहाँ बेइज्जती न हो जाए घरे। बेइज्जती का हो, जब चलुए ना हो तो कहाँ से बेइज्जती न हो? तो हाँ, बेइज्जती हो, पसड़ेला प्रधान ना, पता न कौन प्रधान निकाल रहे हैं कि टीवीएस, पीवीएस। देखिए, ओके घरे में पहुँच जाइए, 5000 रुपये माने बे। 1000 तोहका देब, 2000 हम लेब, 2000 लेखपाल साहब। 1000 में का, कम से कम 500। तब मान लो तू 500 ले ले। हाँ, ठीक है। 500 ले, खर्चा बर्चा पर 2 दिन निकल जाए। तेल मांग खर्चा तो मतलब जो नहीं पास होई कि चमचमा आवा। प्रधान चला ठेला, और चलो तो पहुँचाई दी, चला भाई, ठेला। रुके, रुके, घर तो ना पहुँचाओ रास्ते में। आओ, चली पोता। चलो। नेताजी, हमरे कोल्ला ला। सारे अब कहीं घर ही रहे, सारे कहीं नहीं पाए, इतना देर तक वहीं घर ही। अरे नेताजी। सरम खड़ा रहा। कोल्ला। अच्छा जी, जल्दी कहीं का। जाते, जाते। जल्दी आ, सार ना तो कम मरबो कर भाई, सारा वो 1 घंटा तक। चलिए अपने बाबू से बतवाए, पहले उनका चपवाए पहले। बाबू, बाबू। अरे का चिल्लात है भाई, मारब सारे भीषण झापड़ तोहका हम। बाबू, तू हमरे जिंदगी में का करे बच्चा? एक जमीन है, ऊ ना छोड़वाई पावत है तू। कौन रे? वह है ऊ, बोलत रहा बहुत हमका। 10 कमरा अभी बनवा के धई दे, बाकी आराम से राजा बन के राज करता, बतावत है। ऊ का भा मैटर का बते का, का बताओ पहले। नमो, नमो का वही उनकर। केकर? जौन बगलिए रहा थे। अच्छा, बगिया वाला जमीन में मैटर हो गया? हाँ। कैसी? एक दादर हन बोलत रहन टिप टिपित। चल, चल, चल पहले तो। लफड़ा कर ले। चल पहले कमान, हाँ, हाँ। पोतवा कहाँ बाट री? 1 घंटा सारे हगत हाँ सारा। लेखपाल अबे आवत है, एक लेन और छटक जाए। हियाँ सारे त एक लेन छटकावत है, हियाँ सारे हमरे पैसा पूरा उठा वाट लागत सारे। जल्दी आ सारे, ना तोका मारबो करबे सारा ऊ। लेखपालवा ऐसे ना चार हगहूँ बाई करे बाप। सारे तने देर हुई के सारे का करत रहे? लेर छका दे। चल। सारे पैसा सारे बहुत उठा है, सारे भाई बाल्टी है, गरम पैसा। वाह, जी चल भाई, तू गाड़ी रोक दे। वाह, नहीं, लेखपाल साहब जाते हैं। कुतवा, वाह, वो न, प्रधान अब जाता है। हाँ। आओ चल प्रधान के लगे से मिली थे। का प्रधान अबे तू? अरे पूछा, छिगरा। अरे सारे प्रधान जी हैं, गोर रख सारी। खुश रहो, खुश रहो। खुश रहो बेटा, बड़ा माठा भात खा, हमेशा पतोहिए तो ये तो है। प्रधान जी चली। चल अब गाड़ी बैठबे कि पहले चले? यार देखत है गड़िए छियार पक पही है। का बताई यार, अरे पाँच से दुई गाड़ी के चोखा सब नहीं किया इनके लेकिन चीले भी। का बताई तुहे इतना बड़ा होई के तू एक गाड़ी ले जात है छियार तेल ये मन। प्रधान जी आओ उतरा, हम दुई जने पैदल चलते ही हैं, इनसे ठेलवावत है गाड़ी। अच्छा। आओ उतरा। ये बाटे हमार पोता ना है। बैठे हो। गरिया जिन दे। खेल। चलाओ। अरे सारे। हेलो, हाँ बाबू, हल्दी आवा, मैटर होइ गए बगिये में। ऐसे रुक आवत ही अबही। अरे बाबू, कितना हल्दी आई गए? हाँ, बताओ का मैटर है? ये जमीनिये भी तो होत रही। कैसे जमीनिये बदे का बात है? ओए बाबू बचुआ, हम घास छिल रहे हैं, हमको खूब मारे से। टेंशन जिन ले, आज उनकर मन बढ़ गवा बा बहुत सरऊ न, चाप देत मरिन जइहीं सरऊ। ए, हमार आज अब टंगिया तोड़ दे दी हमार। प्रधान हन सरवन झगड़ा करे हन, लफड़ा है। गाड़ी चौकीदार हमार, गाड़ी बिगड़ी बे, जा तू गाड़ी बना ले, उसे मोबाइल दे, जो दिक्कत होए, ये तो गंभीर मैटर है, संभाल ले भी है, जल्द फोन लगा दे तू, फालतू बात है। यार, लहाई लेते पैसा, बहुत दिमाग तो जाई? चला, फिर फोन बता देता हूँ। तो चलते, निको साहब, सामान अंदर। लागत है बड़ा मामला है। नहीं, पैसे मन टकाटक चा। खदेरू बाबू, ज्यादा बोला जिन बताए तक का। गुंजन बात। अबे पूरा मोहरवा तक जमीन ए, खदेरू बाबू, तू बोला जिन ज्यादा है, बताए तक का। अबे हमार बाबू बाटे नहीं। ध्यान करा तू, अगर हमार बाबू होई तक बहुत मारी। बाबू कहूँ तो पहले एक तो जगह न दे। तोहार बाबू 1 इंच जगह ले ले। कब जगह ले बा? मोहरवा तक ले बा। ले ले जगह हमार। अबे मोहरवा तक पूरा ले बा। ले ले तू। झगड़ा काहे करे हो यार, फालतू? हम लोग नहीं करे, ये लोग करे दोनों। इसलिए झगड़ा करे पे, झगड़ा बताओ मेरे। ये मेरा जो है, इसका नाम नहीं है ना। तू एक कागज पत्र लिया है, बता कुछ दिखावा हमसे, इसने माना भाई, तू अपन लफड़ा करवा आपस में। ए का बताई ही, हम खुदे बतावत ही साफ साफ। जा बेटवा कागज लेके आवा। तो पोता? प्रधान जी। हाँ, बोलो बच्चे, क्या हुआ? इनकर सबके बहकाए में आया जी, हमार दादा परदादा हियाँ बैपरत हैं, हियाँ हड़पत है हमार जगह। तुम्हारी बात सही है, कागज पत्र ले आओ, सिस्टम दिखा जाएगा। ये तुम्हारे बाबू कहाँ हैं? तुम अकेले लड़ फोन लगा था, आ हो गए। ठीक है, अकेले मत लड़ो यार, वो संख्या ज्यादा है उस लोग का, आप अकेले पड़ जाओगे। हाँ, मत, अब ठीक है। कागज पत्र बना लो, दोनों लोग फैसला करा देंगे। नहीं, खर्च वर्च चाहिए भाई, अभी बता दे रहा हूँ, नहीं बाद में। हाँ, चलो दे दूंगा। हाँ। जाते अपन बाबू बुला के भाई। नहीं, ये तो जल्दी आना, हम दूसरी मीटिंग जा। हाँ, तो जल्दी आना। का बाबू? का रे? बाबू, प्रधान जी बुलाए बाटे। आई गेन का? हाँ, आई बाटे। चल, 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 पहले चल, जल्दी से। कवन है साहब? प्रधान नमस्ते। तोहका कई दाईं बताए रही, हमार जमीन है, हमरे जमीन में कैसे तू हड़पे की कोशिश करे? का यार गजो, इतना उम्र होइ गई बा तोहार, अब ई जमीनिया जवन है, तेका प्रेम से समझ के उठा करे, तोहार बेटौना तो लड़ाई करे के ऊपर उतर गवा है। अच्छा, रुको रहा, लेखपाल बलावत है। लेखपाल वो एहन का? लेखपाल ना है? नमस्ते, नमस्ते। लेखपाल तो क्या लफड़ा है अभी तुम? अरे लेखपाल साहब, तोका हम देखी ना, चाहे का कब से देख रहा हूँ तुम्हारा बेटा, कब से लड़ाई कर रहा है। नाही साहेब। बूढ़ पुरनिया है, देख के नहीं। झगड़ा करना चाहिए बात तो ना है। देखा, तू लेखपाल है, लेखपाल में सब नक्शा वाला कागज होए तोहरे लगे। लेखपाल साहब, हाँ, तो ई के बोलिए। है? ई। ई हमार पोता है, चेला हमार। कब से तोहरे पोता होइ गए? अरे, हमार चेला है, चेला। चेला हो चाहे जो होई, कागज ओगज लिया होगा, चल लेखपाल साहब, हाँ। हमसे इनसे झंझट छोड़ावा, हमरे लगे कागज में हम तोका प्रूफ दिखाई देबे, तू अपन पहले नक्शा कागज ले आए के इनका दिखावा पहले, झंझट बस छोड़ा हमका बस। हाँ, रुक जा, दिखावा। प्रधान जी, हम गलती ना कर रहे, जो दिखावा। प्रधान जी, तोका हम बता देते हैं, 10 वोट है हमारे घर से। हमारे रहते आपसे इतना लड़ रहे हैं। हाँ, प्रधान। हमें रहते से इतना लड़ रहे हैं। प्रधान लेखपाल साहब, हम बोल कर जो इससे। तो सरकारी सर्वे ना ऐसे बोलना चाहिए, अरे, इज्जत करो ना। अरे प्रधान जी, इसीलिए कह रहे ना, गमछा वाले साथ में यार गंवाई होते हैं। गलती हो गई जान, हाँ, प्रधान जी, असल मुँह हमारा। ला बाबू, कागजवा। ला लेखपाल जी, देखा। हाँ। श्रीमान जी, अंडू से लेकर पोता तक के अंडू, अंडू किसका नाम था? हाँ लेखपाल जी, अंडू हमरे परदादा का नाम रहा। अच्छा, परदादा का नाम। अब बद्धी आजा का नाम रहा। अंडू बद्धी तो है, पर नहीं, बस तुम्हारा चेला सही नहीं है, वो बदतमीजी कर रहा है, जल्दी जाओ यहाँ पर से। का रे, प्रधान साहब ये बदतमीजी कर देता ही। चल। तो झंडू किसका नाम है? ये झंडू किसका नाम है? हाँ, लेखपाल साहब, हमरे आजा का नाम रहा। अच्छा। लेखपाल जी, तोसे कुछ बात करे के रहा, आवा रच के इधर तक। जा, जा घूस दे, घूसे से तोहार जिंदगी बीते जा। लेखपाल जी, बतिये सही है, वो आपन खुद तू हमार जमीनिया ना हो, मगर पक्का किया जाए, ओकर देख ना, ना। लेखपाल जी, अब वो हमरे घरे के सामने आए तो हम ओका लेबे करब ना। यहाँ वजह से कुछ घूस वूस ले लेबे बात करब। हम बात तोहार समझत ही, पर ओकर नाम कैसे कागज में आई? तब तू चिंता जिन ले, उ सब तो हम अरे लेखपाल जी, बना पकड़ा एकरे बाद काम करत। चला, तोहार समझा होई गई, काम तोहार एकदम। अब हमार कमो खाई दिए पर। हाँ, समझा, तोहार काम पक्का है। हाँ, तो अब ये जो, हाँ, तो ये बता रहे हैं झंडू लाल इनके परदादा का नाम है। झंडू लाल। प्रधान जी, देखा, घूस खियाई दिए हैं। देखा, तब तोहरे सामने, तब वहीं हमरे दादा का नाम रहा, तब वहीं इनके आजा का नाम आ गया निकल। दिक्कत जिन लो, अभी 500 मिलेंगे, हम यहीं रहेंगे। ये साहब अंदर ड्यूटी लग जाएगा। इनकर जानता है, हम इनकर ना मानब कागज के ऊपर। पक्की नाप कराएंगे। हम ना मानब, हम जात ही बस। कैसे मानी? तो पक्की नाप करा देंगे ना। घूस दे हैं प्रधान जी, अब हम जात ही, रह जाए। लेखपाल साहब उनसे चला गया है, तो कैसे होगी? हाँ तो पोता, आप आइए। पोता। चले। हेलो दोस्तों, आप लोग कैसे हैं? हम चाहते हैं बढ़िया होंगे, मस्त होंगे, खाए पिए स्वस्थ होंगे। अब हम लोग मिलते हैं अगले वीडियो में, पार्ट 2 में। आज तक की बहुत, मिलते हैं अब अगले पार्ट में। तो हमारे प्रधान जी को जिताना है आपको। छोटा भाई। प्रधान जी को जिताना है। प्रधान जी, कुछ बोलिए आप भी। हेलो गाइस, ये हम लोग तो पोता से भी मिलिए। लेखपाल साहब, आप बोलिए। लेखपाल साहब से मिलिए तब। हमारे पोता जी से मिलिए। हाँ। पहले पोता जी, आप कुछ बोलिए। आप लाइक, सब्सक्राइब और